अरे छोड़ो हाथ, कोई देख लेई तो वही घर मा बता देई, लहा देई। 3 दिन से फोन करे, फोन काहे नहीं उठा? अरे वो घर मा रहा है कि नहीं रहा है? हैं? ठंडी की छुट्टी चलती रही तो घर मा रहा, ड्यूटी गए हैं तो आज आए न मिले। अरे यार, तुम समझे कोशिश काहे नहीं कर रहे हो? का समझी? देखो, धड़कन तुम सुनो। हाँ, देख रहे हैं, धड़कन तुम्हारी सुन रहे हैं। हम तुमका कितना प्यार करी, कितना चाहे, तुम्हें समझ में नहीं आ रहा। तो का करी, हमारी मजबूरी है ना, जब वो घर मा है तो हम कैसे आ जाई? बैठो, बैठो, बैठो। यो बताओ, का तुमका विश्वास नहीं, तुमका हम चाहित नहीं? हमका सब विश्वास है, तुम चाहत हो हमका। हाँ। पर हम का करी, हमारी मजबूरी है, समाज दुनिया सब कुछ देख सुन के करे के पड़त है ना। हाँ। हैं? और तुम तो चाहते हो कि बिल्कुल बस फोन मा लगे रहा करी। अरे थोड़ी बस, हमका तोरे बिना नहीं अच्छा लागत यार, हमका लागत हम जान दे देब, मर जाब, तुम समझो यार। हम समझी रहे हैं। हाँ? हम सब समझी रहे हैं। का समझ रहे हो तुम? जौन तुम मा बात वो हमरे मेरी अब नहीं ना है। तुमका क्या बात? अभी तो टट्टी करे आए रहन तो देखत रही बैठ। देखन दे ससुरी के। हाँ। वो का देखन दो, तुम एके चक्कर में ना पड़ो। बताओ, तुमका विश्वास, हम जान गए तुमका हमरे पर विश्वास नहीं है। नहीं, विश्वास है। हाँ। तुम्हारे पर विश्वास है हमका। हाँ। पर अब का करी, हमारी मजबूरी है ना। हाँ? हमारी मजबूरी। विश्वास हो तुमका हमारे साथ ये इतना करो, बताओ। काहे का करें? शादी तो तुम पहले करे रहो, तुम धोखा दियो कि हम दियन धोखा? तुमका हम नहीं तो हमसे फालतू बात ना करो। तुमका नहीं देखे थे ना, हाँ। हमरे पता नहीं का अजीब सी बेचैनी महसूस होती है। सर, लागत कि साला नौटंकी ना बताओ। अगर तुम हमका बचपन से प्यार करते तो तुम शादी कर लेते तुम। वो हमसे गलती हो गई, क्या? हाँ, गलती हो गई, सब बता रहे हो तुम हमका। वो तुमसे माफी मांग रहे हैं, वो हमसे गलती हो गई। अब हमका अपनी गलती के एहसास है, तुम चलो बाल चलाओ। नहीं, हम ना जाइबे। हाँ? हम कहाँ, कल हमारे आदमी भी ये तन की बातें करत रहे। हाँ। आज शक पाप लड़ाई झगड़ा कर, कल तुमहू करियो तो। लो लुटिया कसम खाओ। हाँ? लो लुटिया लो कसम खाओ। लो, तुम हमरे साथ में ऐसे ना करियो। हम कसम खा रहे हैं। हाँ। देखे कहो, एक ही कसम खा ली। खाओ कसम। हाँ? हाँ। कसम खा रहे हैं, तुमका हम कबो धोखा ना द्या। हाँ। तुमका, कल का तुमहू ऐसे करे लगियो तो? हम ना करीबे, हमका विश्वास करो तुम यार। काहे कहीं हमरे मर जाइबे तड़प के, हमार आत्मा तुमका ना छोड़ी। हैं? तो का करी, बताओ। हमें साथ भाग चलो तुम। नहीं, हम ना जाइबे वहाँ। हाँ, कब? हमारे आदमी जान जाए तो मार डरी और समाज दुनिया, हमारे घर वाले, मायके वाले का करेंगे? सारे चिंता छोड़ो तुम। हाँ। वो सर काहे लाग का? हाँ। तुम्हें साथ रहते तुम्हारी जोड़ी है, बताओ। बताओ। तो का करी? हाँ? अब माँ बाप कर दी निहार है ना? हाँ? हाँ? तुमका शर्म नहीं आवत? वही कार सेंदूर अपने मांग भरती हूँ। तो का करी? कल मुँहा के सारे, हैं? का करी बताओ? तुम्हार जोड़ी है, काहे के ऐसे काम कर रही हो, हैं? काहे घुट घुट के जी रही हो? भगवान, ये जीवन बार बार न मिली, समझो? तो का करी, का तुम्हारे का मतलब चली साथ है? हाँ, हमारे साथ भाग नहीं, हम ना जेबे। हमारे साथ भाग जाओ, हमार तुम्हार जोड़ी देखो, कोनो आंधर में बता दे। हैं? तो हमारे साथ भाग चलो। नहीं, हम ना जाएंगे। हम तुमका जिंदगी भर खुश रखब, जानो? बताओ, बताओ नहीं, आज हम मरी जाब। आज हम तुम मरो अरो ना, तुम ऐसा करो, तुम घर जाओ। हाँ। हम तुमसे काल मिले आइबे। अच्छा, ये बताओ, तुम पहले कल फोन रात में करन तो काहे नहीं उठा रहे हो? काल हमार स्विच ऑफ रहा, स्विच ऑफ हो गया, लाइट नहीं रहे, बिजली। हाँ। ट्रांसफार्मर बढ़िया है। तुम्हार मेहरिया तो छत में टहल टहल बात कर रही रहा। अरे तो कहूँ करी जो है, चार्ज कर ले, तो सोलर चार्ज करके लाई हुई। हाँ। तो का होइगा? पेट गुड़गुड़ा लग गया। अरे यार, करे कुछ और आवा तो करे कुछ लागत हो। लो पानी, जाओ। रुको, 2 मिनट रुको। कोई क्या आ रहा है? बैठो, बैठो, को देख ले।